अवधी के अरघान के दर्शकन का अमरेंद्र अवधिया के राम राम। अवधिया के डायरी कार्यक्रम मा आज पेश है अवधी कवि हरिश्चंद्र पांडे सरल के कविता देसवा के पीर। सुना जाए। मनई बन मनई का प्यार दे, भेद जाति धरम कै बिसार दे, गंगा के नीर गुन गाए, देसवा के पीर गुन गाए, मनई बन मनई का प्यार दे। हम तुम ना और कोऊ तन मन से भारती, और मंदिर अजान होए मस्जिद मा आरती, नवा नवा जग का विचार दे, पंडित और पीर का सुधार दे, तुलसी और मीर गुन गाए, घर घर कबीर गुन गाए, देसवा के पीर गुन गाए। गीता कुरान और कुरान बने गीता, भूलि जाओ अबलों कि कैसे दिन बीता। काबा और काशी बिसार दे, दुइनों का एक रूप ढार दे, संत और फकीर गुन गाए, रंक और अमीर गुन गाए, देसवा के पीर गुन गाए। हे न लिखे हिंदू, ना मीम लिखे मुस्लिम, और हे और मीम हम लिखें, एक रहें हम तुम। मीत बने सबही पुकार दे, अरुझी लट ऐसन संवार दे, ईद और अबीर गुन गाए, निखरी तस्वीर गुन गाए, देसवा के पीर गुन गाए। मनई बन मनई का प्यार दे, भेद जाति धरम के बिसार दे, गंगा के नीर गुन गाए, देसवा के पीर गुन गाए, मनई बन मनई का प्यार दे। ई रही हरिश्चंद्र पांडे सरल के अवधी कविता देसवा के पीर। आपका केस लाग बतावा जाए और कविता पसंद आई हुए तो लाइक कीन जाए, कमेंट कीन जाए, शेयर कीन जाए और अवधी का अरघान चैनल सब्सक्राइब कीन जाए। फिर मिलब अगले अवधिया के डायरी लेके, तब तक के ताईं राम राम।